अरे हमारी माई, स्कूटी साइकिल के भैया ले आई। और का? अरे चिकोटी काटा, हमका विश्वास ही नहीं होता। काट रे, काट, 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 चिकोटी पागल है तू। अरे ये सही सही स्कूटी, ओहो। सुन पहले, अरे छू जिन। बाप हो बाप, चलत चलत थकाई लग गई बाटे हमरे। एक तो हमार कुल सहेली स्कूटी से आवत है, नेखे हमही नहीं जौन ना आई थी स्कूटी से। चलत हई अपने भैया से हम कहबई, भैया हमका जरूर स्कूटी ले लें। ए भैया! अरे बाप रे, का बेटी? अरे, जैसे आँख लाग वैसे तू आओ। का भा? हम पैदल घामे में से आवत हई नाई। कुल हमार मजाक उड़ावत हिन सब जनी, स्कूटी से आवत हिन, हम पैदल ही जात। ऐ सब ना, रोवा जिन तू, अजुए जात है बाजार से स्कूटी लेके आवत है ना। हम थकी गए, हमरे भूख पियास लग गई, उतना दूरिया से घामे में से आवत आवत है। सोहताए ले बिट्टी, और लाई ले खाना, खाए ले, अपने भौजी से मांग ले, और खाए आराम करा। हम संझल तार स्कूटी आ, तू कल से स्कूल स्कूटी से जाबू। का गोलू? अगर नहीं आज हम जाबो, अपने जान लिया। अरे बिट्टी, बात हम जात है, लाई आवे, ये गोलू। हाँ। चल, चलिए भाई, हम तो ले आए जाने। चला जा सी फिर। जा बिट्टी जाने, जा हाथ गोड़ धोई ले, अपने भौजी से मांग ले खाना, खाना ना खाए, आराम करता है, हाँ? ठीक बा, ठीक बा, जा रहे हैं। चल, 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 यहीं लागे ले आए उसको भी। ए भौजी, भौजी, खोला दरवाजवा। ए भौजी, उठा, हम आई के, हमरे बहुत तेज भूख लगी बा। सोए में आफत लगा है ये तो। आ गई हैं महारानी पढ़ के, दिमाग खराब कइके रख दे हैं। ये खानवा दे दे, पनिया दे दे, अपने से कुछ ले ना सकती। देखी केवाड़ खोली दे। आ गयो कमाई के? हाँ। तो खाना ना ले सकत रहू का? तू घरे में रही का करबू, खाना ना दे पाबू हमका? तू तो हमार दिमाग खराब करके रख दे हऊ है, जानू ना, सोमय में आफत लगाए दे हऊ है। तहार नौकर है का, भौजी भौजी रटे रहत हूँ। एका बताओ, खाना नहीं दे सकतू? त ओत्ता दूरिया से आवत है घामे में, अब चली खाना निकाल के खाई। इतना दूरिया से आवत हो तो का लड़ही ढकेल के नहीं आवत हूँ, जानू? निकाल के खाई ले गोड़ हाथ धोई के। चला दे ना, हम भैया से बताई दे, तो जानत हो ना का जा भैया से बताई दे, जानू, जा निकाल खाई ले, भैया तार का करी हूँ, आई हूँ, जा निकाल खा। न देबू भैया हमार, हमें बिन गवा है स्कूटी लियावे, आवे दे तब। आवे तब उनका हम बताई थे ना, तू जा पहले निकाल खा खाना, जा। भैया स्कूटी ले आई गया है, आई हैं बड़ी खुशी से। बस, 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 ए, ए, बाप रे, रोक, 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 रोक। आइए। ये बिन कहा तरह के हम ले चली, हाँ? अंदर सीधा सारा ले चल रहे हैं। कौनो देखात ना है बिट्टी। ए बिट्टी। का भैया? अरे यार, वो तोर स्कूटी आई भाई। अरे हमारे माई, स्कूटी सही तो भैया ले आई। और का? अरे चिकोटी काटा, हमका विश्वास ही नहीं होता। काट रे, काट, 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 चिकोटी पागल है तू। अरे ये सही सही स्कूटी, ओहो। सुन पहले, अरे छू जिन पहले, अपने भौजी बुला के बढ़िया से पूजा उजा करवाओ। ए, आ, ये गाड़ी ऐसे कर, मतलब खड़ी कर दे, पुरुष मुहे। पुरुष? और का? और का? लिया फट से वो पूजा पाठ कराओ। हाँ, हाँ। अरे भैया, ये तो बड़ा नीक स्कूटी लेके आई है। नीक था ये, जा, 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 पहले लिया आओ सबके। ए भौजी, अरे जल्दी फूल माला लेता, हमारे स्कूटी के पूजा कइ दे। डाली आवा। कहा त रहे कि अजवान बाकी दूर हो जा तो चला। हाँ, तब तक कहो कि आधार कार्ड सुधरवाई ले, अंगूठा लगवाई ले, कजनी कौन निपोरा छिनियारा आई गवा बा। अरे हाँ देखा, बूढ़ी रे। का? केहू रिश्तेदार आए का रे? आई होई हैं। कहाँ ते स्कूटी खड़ी बा, दुनो बानर सारे यार, डकैती का, का कुछ करत हैं। आ देखा, पाई पाई करत हैं ना। केकर हा, के आई हम मनाई? का रे ठेकेदार? अरे भैया। का बाबू? के रिश्तेदार आए रे? रिश्तेदार केउ ना आए हो। हाँ। एका लिया है जाना बिट्टी बिना। रोज स्कूल जात रही घामे घामे, उ चिल्लात रही, जब आवे तब पर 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 ना दे, ना खाना खाए, बस्ता बोरिया रोज हमरे मूड़े फेंके रहा। अच्छा, तो बिट्टी बरे तू लिया आई है। अरे, ओकर कुल सहेली लइके जात ही ना, रोज हमसे आवे का बात करे, हमके जाई ले आई। तो अगर ओकर सहेली एक थार निकलवाई ले, तो भियान भी थार निकलवाई देबा तू। बात। अरे, अब जवन रहे भाई, अब तो देख, करबे करब ना, ऐसी बात ना है। दुनो सारे ओकर मन बढ़ाए, हाँ? ए, दहिजरा के नाती के का लाग रहा है, एके गिरे भहराए कहूँ लेके। अरे बूढ़ा, तू निक निक जिन बोलू, उल्टा सीधा बोलू। निक निक नाहीं, जब मनाई कुटाई एका जहाँ से लई आए, वहीं कही आओ। सरऊ नहीं तो जौन बात है, अपने पापा से पूछा है, कमाऊ साइकिल छिनारी का आज तक सीखे नाहीं, बहुत सिखाएन, हाँ, खलीफा है न जने। कहेन आवा, और कहा जब मास्टर डाला तो हम साइकिल सिखा दे, हम तो ये साइकिल सीख ले तो खरीदे ही पड़ जाए। एक बार साइकिल चलावत रहे ना बियाह हुआ के बाद। अरे तू तो गिर भहराई गए। क्या है जो सब बात छोड़, दूधे सरवाड़ाई के बात। हम कहाँ जाए? अरे यार बाबू देखा, सुना पहिले। का बात? तोहार जमाना दूसर रहा है, अब जमाना का बदल। अच्छा। अब टाइम से आए जाए, जे पढ़े लिखे तो कुछ बने, नाम होए तोहार। अच्छा। न तब का? पैदल के ढोल ले तो मास्टर के बिटिया ना कहवाए ना। अरे समझता ना, एगो लू। हाँ। जब बोला, वो अपने भौजी फट से, बोला। कैसन का बोलावा, टाइम ना दे। अरे पूजा पाठ होए। देख ले, मतलब पूजा पाठ करी, है ना? छोड़ देता, जाए देता, अब तोहके हमें का करे के? का भोगा जाबा, हमार का बात है? चला भैया, हमारी स्कूटी गोड़े में जात ना है। बड़े खुशी भाई। अरे रुका, पूजा करा, पूजा करा। बड़ सयान है, घरे का पूजा पाठ हो जाए तो भगा जाता है, हाँ। बड़ सयान से पूछा है। बड़ बुजुर्ग का है। सही है। ए अम्मा, हल अब तू टीका। ले अरे अम्मा ठीक देता ही। हम ना टीकब। अब भाई घर के मालकिन सालकिन है, ठीक, ठीक दे। नहीं, बड़वार घरे में तो हई, हम त ना टीकब। नहीं, ठीक देता ही, हम का तो हम मारे ठीक है, ठीक है, पूजा पाठ करा, भौजी, भैया लियाइन स्कूटी, भौजी करे पूजा, ओकर ननद चढ़ के डोले। डोले। ई महाप्रिया जौन बार है, बहुत है आगे बार। का ऐंठत है राजू, जो है सही त कहत है बिट्टी, का गलत कहत है मैं? हाँ, जय हो विश्वकर्मा भगवान। लगावा ओका। हे भगवान, जहिया इनका गोड़े टूट जाई, और गोड़ टूटे तो जीभो निकल आवे। जौन गोली ऐसा तो आँख रहे ने, अँखिए दीदो कुल निकल आवे, इनका नामो निशान मिट जाए। जल्दी जल्दी पूजा पाठ करबू का, बुदबुदात हू? जहिया हमरे मन का बात हो जाए। अच्छा से आशीषू पूजा करा जल्दी से मन लगाई के। हाँ, मन लगाई पूजा करते ना। जय हो भगवान, सही बरकत दे, रोजी पोजी बनाए रहे, हमरे बिट्टी के आगे बढ़ाया। तोहरा पूजा कैले? नाही, हमरे गाड़िए जौने बढ़िया से हम चलाए के जाई। तोहरे भैया कैले? हाँ, भैया कैले। गाड़ी ले आए, नजर उतार दे। हाँ, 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 बिल्कुल। देखो, छुआए मत दो, नागिन चली आवा कहूँ। अब कहाँ खोसी? कहाँ? तोहरे बारे में? नाही, ऐसे नीचे में धई दा स्कूटी। अरे, स्कूटी में खोस, यहाँ खोस, यहाँ खोस, यहाँ, यहाँ। हमरे सहुना का करी? हाँ, बस। देखे माई, बाबू देख ला। बाबू देख एक दिन अपन भौजियो का डोलाई दी से। अरे बिल्कुल डोलाओ, भाई होई ते नहीं सबन के जैसे होई। तब, सब आदमी लाइक आराम से टाइम से आए, चल अब जाना। चला जो खा पिए तू, तू। खा पिए। भौंक तो जर गई थी ना यार, स्कूटी देख के। बाबू तो और देख के जरत रहा थी। अरे बाप रे बाप। किस दिन मिनात यहाँ रे? कब से सब आए हैं, उनका सब जाबे जो खाना पीना में देबे। तो का करी? जाता नहीं दे दे खाना। अरे तो जब तू हऊ घरे में जाबू देबू, हम जाई दे खाना, कौन ना काम? देब खाना। अरे? ज्यादा। कैसे तोर मुँह टेढ़ भा बाटे? कब से कहा थे हमार पायल बनवाए दे, हमार हार बनवाए दे, काने बनवाए दे, कुछ ना बनवावत है। हाँ। आज के का फूंक दिही काने में, तुरंत लिया खड़ी के दिया घोड़ी। मैटर ई बे। हाँ, तब का? अरे, तोहरा वो आई जाए, तनी जो है समय आवे द, जब जौने चीज टाइम आवे, जो तबही होत है कि जवन मुँह निकालो होई जाए। त मान ले घरे में हूँ ना। हाँ, लिया दा, कलेक्टर बन जाई ना दन से, चढ़ते मान। अरे भाई, तोहार तब का बताई हम? का बताऊगा? कहो, तुहू मिला है ना? का बा? जा, बने बने खियावत जा अपने बहनिन के। आई बाटू के धबे बनवाई बने की आई है तेनगा तू। नाही तेनगी ही ना। आई हा बोलत हा चिमरी खियस। लावा से छुड़ा था हुआ। कैसे उल्टा सीधा बोलते हो, हूँ देखा था हम होश ना सीधे मैं बतला, हम कहा था जा पहले खाना पीना दे, बन जाए भाई, जो तोहरो बन जाए, आवे टाइम। जा हुई दुनू जने दा खाना, जानक ना, यहाँ से चला जा, हमार मूड मत खराब करा। हमार जब से तक गहना ना बने, तब से तक खाना पीना ना दी। चल, अगर पारा गरम में जाने। अच्छा। चल, चल चली। हाँ, जा, हट जा, हमार दिमाग खराब बा। गोलू, एक काम कर, जा तुम खाना निकालो। रुका, रुका, कहाँ? ए भैया, कल ना हमार सहेली नया नया कपड़ा पहिर के आई रही, हमहू पहिर के जावे नया कपड़ा। अच्छा, गोलू, तू निकाला खाना। हाँ। दे बाबू हम खाना जाना, जाए इनका हम ले आई। ई कौन काम में आए? का? खाना निकाल बाबू दे देने। हाँ, ए बेटी, हम गोलू जाते बाजार ले आओ कपड़ा तो, ते खाना निकाल दे बाबू हमका। ठीक बा, हम भौजी जाते हैं, कह दी भौजी काम। अत्ता जाए भौजी, तू खाना दे बाद बस। ठीक है, जा। ए भौजी, अरे कस हमरे देहिया में कुछ लगा बा का, सरक जात हूँ? तो का करी, एका बतावा। बाबू खाना दे दे, बाबू भूखान है, मांगे है। जा तू नहीं बाबू, खाना तोहन दे दे तू नहीं, हमका अढ़ाऊ जरूरी बा का? अब एक भौजाई तुहिन हो तो के का अढ़ाऊ दूसरे के गाँव वाले के? तो जा गाँव वाले का अढ़ाई जा, तू नहीं दे सकत हो। काहे इतना आज तोहार मुड़वा गरम बा? हाँ, हमार मुड़वा गरमे रहे, जा दे दे खाना। अरे हमका पढ़ाई ओढ़ाई के बा ना। ना कलेक्टर बन जाबू अजुआई, ठीक बा? जा हमका खनवा निकाल दे दे। हम तो ना देबे। गवा हैं, हमें बिन सूट लियावे कपड़ा। हाँ तो जा पहिर के झलकावा ना, देखावा सबके, सखी सहेली के, जा तू ना। जा, भैया ले आवे, बड़ी खुशी भई, जा। जा न देबू, जात ही हमहीं दे दे। हाँ, जा। हमरे लगे जिन आवा करा, केहू जने बात जिन करा करा हमसे। आई हैं सब जने जे आई हैं ते आई। भौजी ई कमो कइ दे, ऊ कमो कइ दे। बिट्टी रे, ओ बिट्टी। का कहाँ भैया? गई यार? ले अपन सूट भाई आई है, देखा ठीक ठाक बा? अरे भैया, सूट हमारा आई गवा। बाप रे बाप। अरे वाह भैया, बहुत गजब काम किया, बहुत मस्त सूट बाटे। चल ठीक बा, पहन आप। ठीक बा। जा, गई काटा। चला। का है, का बटो, का भाई का रे? अरे, का बोले? अच्छा, ये बतावा, हाँ? का भरे, का भा? तोहसी कहे रहे, ऑर्गेंजा साड़ी हमहू के लिया के दे दे। उनका तो सूट लिया के दे दिया दन्न से। तोरे पागल ओगल दिमाग में घुस गयो का? हाँ, पागल होइ गई है। कुछो का में ले लागत ना चाहिए। चल, ऐसे ना, तो का मैं ऑनलाइन मंगाई दे, ऑनलाइन मंगाई दे। अबहीं चाहे हमका साड़ी, अबहीं। देख, चिल्ला जे ना वहाँ सब बाबू, अरे का कहीं के राज मचाए हैं ये इन्हन। एक ही ना, दुई साड़ी चाहे हमके। अरे भाई, चार ठो मंगाई दे, ऑनलाइन मंगाई दे, काहे परेशान है तू? ऑनलाइन साड़ी ना लेबे, अबहीं चाहे, और ना निकल जा। अरे पगला गई है का नहीं? निकलबा के भगाई यहाँ से मार के। एक शांत रहो, बैठ पहले, बैठ, बैठ, बैठ। ना, हम बैठब ना, तू निकला तो है कि हम ठेली। अरे बैठ पहले, बैठ। अरे बाप। का हुआ रे? का पड़ल भरनी? का हुआ हो? कत रे? रावणा के का होई? कुछ ना बाबू, कुछ ना। करे? कत महाराज है तई? कुछ ना बाबू, वही पता नहीं का हो गया, दिमाग में आज है कि ठेल दे हमका। कत रे बच्चा? बाबू कबो इतना दिन ना बोली रहे। हाँ, आज हम बोलब। बिट्टी रच के कहिन है कि भैया हमके स्कूटी चाहे। हाँ। उनका तो स्कूटी लिया दे दिहिन। अच्छा, हाँ, सही है, स्कूटी तो लाई जाए। मतलब लिया दे दिहिन है। हाँ। ना? और फिर सूट कहिन है। हाँ। फिर सूटो लिया दे दिहिन। अब हम एक ही साड़ी कहे लिया विदा, टेंशन ना लिया बना है। बताओ। अरे, बताओ। पैसा ना रहा राजू, हम कहे तो ऑनलाइन मारे धरम धर ठेल दे हमका। देख दा, गोल्डन पहिरत है। हार कहे बनवावे दे, उहो ना बनवाए। पायल हमार टूट गया, उहो ना बनवाए। तो का करी, इनकर हम पूजा करी? अरे यार, उहो कहूँ कि बहिन बिटिया है, तो एक दिन करा, उहो तो कुछ चाहे। थोड़ा थोड़ा कहीं उहो बनवाई दे। जैसे बहिनी देखा था, वैसे मेहररुआ के सपने देखबे कि तोहार जौन बाटे है, जो 25-50 हजार रुपये ले आई, चाहे भाई सामान वामान जो है देवाई दिए, है ना? करे तेरे ना। का बा? तो कहे काहे ना हमसे सारे तय की पैसा कौड़ी नाहीं ना, ले सारे लाई जाओ, साड़ी पाड़ी देवाई। ए, पतोहू बिना होई का? हम कर सकत ही, हमार आँख खोलवाई दे, ओकर बिना पैसे नाही ना। एक एक बवाल होइ जात बा। अरे तो हम कहा था ये गदेला यहाँ उ जौन बाटे कि ओका कुछ कमी भमी बात भाई तो बुढ़ाऊ भाई तो इतना देख सकी था हम। हमारा तो एकलौती बिटिया ही है, आज बा काल चल जाए अपने घर, ये तबे नहीं रही है ना, कहीं ये खाई है। अरे तो हम कहा कही ठीक है, ना ढेर तो थोड़ तो कम से कम। बतावा तहार गया, हले सुन पहले, ले मोबाइल, पैटर्न यही आ, ठीक, ऐसे ऐसे कह देवे, खुल जाए। अच्छा, अच्छा। हाँ, जाओ उनके के यहाँ से, उनका कही जाता, एकर कौन साड़ी, का काटे साड़ी लोग गले? हाँ, ऑर्गेंजा। तो कहीं कौन ऑर्गेंजा होता, लग जाए तो कर दे। ऑर्गेंजा बनारसी बाबू। हाँ, अब 14,000 बाय में, रतु खस कहीं नहीं आ रहा, हम बताए देते हैं। चलो, ठीक। हाँ। 14,000 का साड़ी आए? अरे नहीं, 1000-2000 के जवन आवे। चला। हे भैया, ज्यादा पैसा मत खर्चा करी, हमरो आँख खोलवावे के बा। हाँ, हाँ, आवा, आवा। चल, ठीक बा। 1500 के ले लीजिए बस।